ना दहेज द्या, ना दहेज ल्या। हाँ, अगर तोरे हो सके तो जितना हो सब अकाउंट में ट्रांसफर कर दिया। कहाँ गए ये सारे? हमका अच्छा तैयार कराए थे, खड़ा कराए यहाँ घुमा हो जहाँ यार बार। चलिए कि नहीं, कल के लौंडी इनके समझ में नहीं आवत। अच्छा ड्रामा लगाए यहाँ। चल रे, चला जावे कि नहीं, दूसरे दुआरे चल के बैठे उठे कहाँ है? चार बात करा जाए। यार, तनी से दिमाग मार ली एकदम मस्त से, अच्छा लागी तब तुरंते पसंद करिहैं कि एक बार वहाँ कह दी है, अच्छा लागत है कि नहीं यार? कस बे, तैयार भए? रुक जा बाबू, तैयार होत है, तैयार हो ले जा सही से। जब कहूँ जाए हो मार चिल्लाए लागत है। कहाँ गा गोली दिनवा बे? हमका नहीं मालूम है बाबू, कहाँ है गोली दिनवा। देखा कहूँ कोनो साथ खेलत होई मैच वैच, घुरावा का, ओका भाई तैयार होए में और देर लागी। बाप रे, सारे कहाँ मारते हैं, गेंदवा हमारे हेराई यहाँ जाते हैं, अपने बाबू से बताए दे। सारे कहें हमारा 80 रुपया गेंदा हेरवाई डाल है। बाबू, हमार ननका 80 रुपया वाला गेंदा हेरवाई डाल है। अरे कहाँ गेंदा गेंदी के चक्कर में पड़ा है, फिर चल ओकर लड़की देखे चले का है। चल बे, तैयार हो, तोरे चाचा का लड़की देखे चले का है। बाबू चलब तो, लेकिन हमरो बियाह कराया। चला, चला था, ये जुगाड़ बैठ जाई तो तोहरो हुई कराई दे। चला ठीक है बाबू, तब तो चलबे करब। अच्छा ठीक है, कहाँ गई तोरे माई? माई के यहाँ झुमका खिया उनके भैंस बियात रहे, आयन है उनका बुला ले गए हैं। उनका तो और फुर्सत नहीं रहत, गाँव से कतौ भैंस बियानी आए तो कतौ सेठौरा बनत है, दुनिया भरे के गाँव के मलकाना ले आए, अपने घरे में का होता है मतलब ही नहीं ना। चला ठीक है, अब हम तू चली उनका गाँव ताकइ दे। मारे आए सरवन साइकिल सत्यानाश कर दे यहाँ। उधर ही नहाए सारे सब। चला यही से लाइक चला, वही समझ में। का हो बाबू, किधर चल रहा? जौन हवाई जहाज यही करवाया तू, वही चलब। का हो, जब अपने पास एक ही साइकिल, एक ही साधन, तो वही से चलब। हम तो साइकिल से ना जात, पहली बार जात ही हुआ हम साइकिल से जाके अपन बेइज्जती करवाओ, हम साइकिल से ना जाब बाबू। तो काहे जाबे तू? कौनो गाड़ी मांग ला। का हो, जब अपने दुआरे केहू मांगे आवत तो हम डांट के बहियाइ देइत हा, तो हम तक के देई? डांट के बहिया देत हा, तू तोहार गलती है। हम तो साइकिल से ना जाब बाबू, तू जा गाड़ी लेके आवा कौनो के बस। जा कतौ ढूंढा, केहू के मिल जाए तो ठीक है, नहीं चला यही से। अब कुछ नहीं। हाँ। जा वही ओके मांग लाओ साइकिल। गोजिंदरवा के, जा सारे। ठीक है। अच्छा सारे खड़ा करा के हमू हमू ढूंढाई चला गए। कहाँ हवाई जहाज लेके आओ? बड़ा घाम होता है। ला बाबू, आ गया, चला बैठा। मिल गया गाड़ी। यही के बिना तू कहाँ गया? ठीक है, पकड़ दे, बैठाओ महू का। गोड़वा पकड़ ले। गोड़वा दे दे। चलो, चलो, बैठ, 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 बैठ। अरे, चलू? हाँ, हाँ, चल। अरे रे, हाँ। ए, मारा वही को। तई आराम आराम लग गल बे, झटका लागत हा। आराम आराम से चला जाए, कहाँ तेज चलाई? हाँ। धीम कर, धीम कर, धीम उड़ावे जाओ। घर आओ तो। हाँ, हाँ, ले जाओ। हाँ, हाँ, बस कर, रोक। कौनो देखात तो नहीं, नहीं है। आओ, तोहरे बरे दुअरवा नाचत रहा। यही खंजर लगा है। का बा? राम रे भाई, तोरे चक्कर में एगो बियाह ना होई। काहे? और बगली बैठ, शांति से बैठा, नहीं मारब कच्चा दे दे, हक देबे। गंधात ही गाँव में हम बगली बैठावत है। भैया। भैया, भैया, भैया। बहुत लेट करे भैया, ओए मा। का कीन जाए, वही कौनो वहाँ घर में कुर्सी उर्सी ले आवा का की? काम बहुत बिजी होइ गए रहन, तो नहीं तो इंतजार करे मा, नहु, हम तैयार तो यार, ओए मा लेट कर देन। चला तबो अबे बहुत समय होइ जाए। तनी पानी पत्ता इनका करावा, तनी ले आवा। लावा रहे। तनी टेबलवा ले आया इनका। भैया, कहे रहा सुबेरवा आवे के, कैसे इतना लेट होइ गया? भैया, का बताई तोरे, मंगनी के गाड़ी ऊपर से होइ गई पंचर, इनका रोकत रहे ससुरन मानते नाहीं। करियाव अबे तक पिरात है, और घामे में जनते है गर्मी, अब बर्दाश्त नहीं होता है, बुढ़ापा के शरीर चले नहीं पाई, बहुत दिक्कत होता, बाकी पहुँच आए है। चला ठीक है। बहुत उपद्रवी है ना दोनों, जल्दी से सुनते नहीं अब। अब की बतियाते रहबे, पियास लागी है। ए, चुप। वो पहले से बताए लावा यार, का करत है, इतनी देर होइ गई, पानी वानी लग गया इनका सबका। अरे लावा है। कुल नीक बेकार ऊंच नीच देखत है। हाँ, चुल्लू लगा के पी है। नहीं, नहीं। गिलसवा। लावा था गिलसवा। नहीं, चिल्लाते रहते ठीक है भैया, हो जाई एडजस्ट। ये सब तो फॉर्मेलिटी होते रही। बोलौता लड़किया का देख लीन जा, समझ ले, नहीं दिन डूबे वाला है। सब गांव घर परिवार सब एकदम ठीक ठाक है? बस, बस भैया, दुआ से एकदम सब चकाचक है। खेत बारी, गल्ला पानी सब ऊपर वाला भरपूर देहे बा। ठीक है भाई, लड़किया दिखावत ही, खाना पीना खाया, बन उन जाई तो जाया। बस, बस, बस यही सोच के आवे, यही कौनो तरह बस ऊपर वाला सही कइ देते, नहीं ठोक पीट के गंगा नहा ले। अरे तू दिमाग से टेंशन निकाल दे, एक नजर में लड़की पसंद आई। बस, बस, बस भैया, यही सोच के आए। निया पिया, मिठाइया उठाइया खाबे? हाँ, हाँ, बिल्कुल। हाँ? खावा जाई, ले हो। तो का और कुछ नहीं मिला बे, ई चाय पी है? अरे, हाँ? गिलसवा रहन है। घरे में गरम हो जात है। घरे में इतना कुछ पड़ा बाटे। अरे, रहा जा भैया, होइ जा, ऐसे एडजस्ट होइ जाई। पी ले का। एक एक ही खाबे सब जेबवा में भर ले। तक। जहीं नई नई जगह बेइज्जती कराई बहाई दे। भैया गदेला नहीं समझते न। रख। एक एक ठीक खावा पिया जात। चला घरे बताई तोहार। के के लड़का आई? नतिया है। नतिया भा? दुलारा है ना, तो एमू ओमू करत रहा था। अच्छा। या भैया, पनिया उनिया पिया, आगे प्रोग्राम जौन है। हाँ, हाँ भैया, ठीक है। दई दस पनिया पीते रहिए आप, रख दे ऐसे, सब पी लेंगे। ले, ले, हथवा में ले। और आप आगे के व्यवस्था बनौते न। या ना आया तू बिस्कुट आ? पसंद बा खाए। रहन दे भाई, लड़का है, लड़का के मारा नहीं जात। अरे, का कही, रख, तेना पीऊ रहा दे, रख। या। हाँ, तू आगे के व्यवस्था देखा भैया, और आगे बढ़ा जाए। बन जाता है, खनवा पिनवा खाए ले तो लड़किया दिखाई। नहीं, नहीं, ठीक है, खनवा तो खावा जाई, लेकिन पहले रसम होता, कुछ नियम होता, वो पे चला जाई, पहले देख सुन लेवा जाई, तो फिर खावा जाई आराम से। तोहरो कहा भैया ठीक है, नंचुआ बे हे, हियाँ आओ। का बाटे? देख, बिटिया तैयार भय? देखत है। हाँ। हाँ भैया, यही यार। कौने नंबर वाला आई? सबसे छोटकवा है। हाँ? हाँ। ई भाई के लड़का है आपका? नहीं, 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 ई बड़का है बेटवा। अच्छा, अच्छा, नाती या तो? नाती या। हाँ, हाँ, ठीक है भाई, लड़का तो हमका पसंद है। हाँ, हाँ, बस नहीं, लड़का तो लाखों में एक बा। का करत है लड़कवा? ई भैया सॉफ्टवेयर इंजीनियर है। समझ में नहीं आया, बताया का करत है? लड़कवा सॉफ्टवेयर इंजीनियर बा। अच्छा, ई बताओ बाबू, सॉफ्टवेयर इंजीनियर का होत है? ते चुप, बम्बई में तकिया में खोल लगावत। लागत है लड़का एकदम पसंद के है, इंजीनियर है। भैया, लड़कियां तैयार ही है। तो भैया, लड़कियां दिखाई देते न, फिर आगे बढ़ा जात है। भाई साहब, जी। आजकल लड़की लड़का पसंद है तो सब कुछ है, कहा तो लड़कवा का अकेला में दिखाई दे पहले। भैया, बिल्कुल जैसे आपका सही पड़े, वैसे बियाह बा नहीं के करावे का है। हमरे लायक का तो केहू दिखात नहीं बा, तो लई जा इनका दिखाई द्या, पसंद आवे तो ठीक है, चला यही लगा रे बात पक्की कई के फिर बढ़ा जाए आगे। चुआ। हाँ। यहाँ आओ। का कहा? देख, इनका अंदर लई जा। हाँ। और इनका लड़की अपन दिखाई दे। ठीक है, चला भैया। बाबा, ना चला। तै कहाँ जाबे, हुआँ खुद नीत करे। नहीं, हम जाबा। नहीं भाई, चुपचाप। हम जाबा है। अच्छा, जो, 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 भाग जो। ये को ले जा भैया, जो। चला। भैया, लड़कवा तो हमका पसंद है, और लड़कवा का अगर लड़किया पसंद आ जाए, भाई, जौन अपन मांग वोंग होए, बताए देहा हमका। भैया, देखा, एक बात कहा जाए, हम दहेज वहेज से बहुत दूर रही था, ना दहेज द्या, ना दहेज ल्या। हाँ, अगर तोरे हो सके तो जितना हो सब अकाउंट में ट्रांसफर कर दिया। ई का कहता है भाई? अरे हाँ, जौन तोरे 16-32 आना है, ओकर अकाउंट में ट्रांसफर कर दिया। अच्छा, अच्छा। हाँ, देखा, जौन है ना, हमार मतलब ई है कि मुंधा ढाका रहा है, एहमा तोहरो बनी रही, हमरो बनी रही। वैसो भी तो हमका कुछ ढेर ना चाही, अगर तोरे होइ सके तो एक आध बीघा जमीन लिख द्या। भाई, इंजीनियर है ना लड़कवा, हाँ, फिर इतना तो समझाइन के पड़ी, एका दहेज नहीं कहते। और जौन देबे अपने बिटिया के देबे, हम तो भाई परब ना। और होइ सके तो उ गाड़ी के बहुत शौकीन बा, आज दूसरे के मांग के लेके आई ही, और एक आध ठी का गाड़ी दे द्या ना। और भाई? अब और का कहा जाए, देखा, दहेज तो हम लेत नहीं, ई बात समझें आप। हम वो हमा के ना वही भी तय तमाम होइ जाए तो तोसे बड़ी बड़ी मांग करे लागी, ना ऐसा कुछ करब ना। हाँ, तोरे जौन कुछ होइ सके सब अकाउंट में ट्रांसफर कर दिया, 16-32 आना। चला। देख ला, यही लड़की आ जाता है। यही लड़की आता है? हाँ। ये बच्ची मुँह ना खोल देता हो, देख ले। इनके दाढ़ी कैसे निकल आई है? तो ये दाढ़ी कैसे निकल आई है? भैया, आज 60 साल से देखत देखत हमरे दाढ़ी आई है। तुका 60 साल से देखा था, हमें तो हाथ भी आवे नहीं भवा। नहीं भैया, ये हमको कोनो पसंदे नहीं करी। चला ठीक है फिर, चला हो। ई वज्र कंजड़ होई है। ओकी चल के आवे का जरूरत, या दूसरे के दुआरे इज्जत ले लेता हलते। तोरे समझ में ना आई, चल घरे बताए जी तो काम। लड़की हमार कैसे लाग? लड़की आपकी ठीक है। तो रिश्ता हम पक्का समझे फिर? नहीं, नहीं, रिश्ता पक्का ना समझा, शादी हम ना करब। अबे हियान हम दोनों जने मिल के मिल मिलाप बातचीत कइ ले, तू कल के लौंडी हुआँ जाए के फैसला कइ के आया? हाँ, काहे न करबे बे? अरे लड़किया के दाढ़ी जामी है, ओकर देखबा तो समझ में आई, लड़की नहीं लड़का लागत है। कुछ नहीं, जौन जौन फेशियल क्रीम चला है, 4 दिन में चकचकाई जाए। लड़किया तनी दिनारिया है भैया, तो का भा? तो हो जौन कहत हा, चार चक्कवा दे दे। भैया, तू दूजे तो अपने चक्कर में हा। अब आइन हमका बोलेरो दे के तो तू तो निपट जाबा, तू तो छुटकारा पाए जाबा। अब बाद में उनका शादी बियाह करके हम अपने घरे ले जाब, और उनके होइहैं लड़का बच्चा, तो हमका तो डंफर दे के पड़ी, हम कहाँ जाब? भैया। हाँ भाई। आपके लड़कवा आपके कहे सुने में नहीं न का? का बतावा जाए, आजकल के जुग जमाना जनता है। अबे लौंडन कहे सुने में नहीं आए, छोड़ा जाए जा, आज से हम इनके चक्कर छोड़ब, जहाँ इनके सारे इनके मन करी हुआँ करें। तो फिर चली चला हुआ जाए। हाँ, बिल्कुल। नंचुआ, यहाँ आओ, एक सब उठा के ले जाता। चला भैया, फिर नाश्ता पानी कर ले हुआ तो। हाँ, चला गया। चला जाए भैया। का जय रमी करी भाई। चला, अब का कीन जाए।